गोली मारे चाहता? मारा गोली, चला द्या, कइ द्या अपने कलेजे ठंडा। चलावा गोली भैया, चलावा। भैया, रहा दे, मारेगा भैया, रहा दे, मारेगा। भाई! रहा दे भैया, मारेगा। हट जा। ना भैया, रहा दे, मारेगा। मैं कह रहा हूँ, हट जाओ मेरे सामने से। ना भैया, रहा दे, मारेगा। ठाकुर दिग्विजय सिंह कभी नहीं झुकेगा, कभी नहीं झुकेगा। भैया। भैया। अरे आकाश, अरे आकाश। का बात? कबे आए हम तो? कब हो? हाँ, इंतजार करते हैं आधा घंटा से यार। अच्छा बताओ, केहू देखस तो नाहीं? नहीं। अच्छा, हमहू को नहीं देखे। चला, अच्छा, बैठ के बतला लीन जावा जाए। और बतावा आकाश, कैसे हा? और बाकी सब ठीक है, तू कैसे है? हमहू भले है आकाश, आपन बतावा। भले हा? हाँ, हाँ, ठीक है। चला, ठीक है। भैया कहाँ हैं? अरे भैया, हमरे जमींदार है ना आकाश। जनते नाहीं का? बताए है ना? हाँ, हाँ। तो 2 घंटा काम अर्जेंटली आइ गा ना आकाश, वहीं चला गए हैं। अच्छा। हाँ, तो हम भाभी से कहिन, "भाभी, हमका सहेली से बुक लावे के, हमारे लेके गए रही।" तो कहीं, "अच्छा, ठीक है बिट्टी।" तो फिर हम चली आए हैं। अच्छा, सुना। हाँ। परसों का नहीं आओ तू? अरे, समझा करा का, जानता, जानते नहीं का, भैया जमींदार नहीं आए। अरे, चारों कइती बॉडीगार्ड लाग रहा थी, पहरेदार, और का? तू का जानता? जमींदार, जमींदार बोल के डरवावत हो हरदम तू। अरे आकाश, अब जौन हाथ बताऊ ना, अच्छा बतावा। अरे तू काहे डरात है आकाश? एक बात बतावा। हाँ। हमार तोहार सदिया कैसे होई? अरे आकाश, सदिया होई हमार तोहार, परेशान ना हुआ। अबे एक्कै दुई मुलाकात भई बाटे यार। तोहार भाई जमींदार, आप कहीं गोली ना मार देउ। अरे गोली ना मारी है वो हम। सुना हे आकाश, जानता बहुत माना थी, जौन कहा बुहे करी है। अच्छा। और का, तू का जानता है कि पक्का है? देखा, माही। बतावा। हम तोहसे बहुत प्यार करी था। अरे हमहू आकाश बहुत प्यार करी था, लेकिन का करी, अब तनी में देर रहबे करत है। और शादी करब ना, तो तोहिन से करब, नहीं अपन जान दे देब। अरे हमहू तोहिन से करब, नहीं जान दे देब, लेकिन समझा करा बात, भैया का आवै दिया, तनी के घुमा फिरा के बतलाबे इनसे। पक्का ना? हाँ। चला ठीक है। अहे आकाश, जानता है, अब टाइम अपन सबका जल्दी होए वाली है, जानता है। बस माही, तू जब आवत हो, बस जल्दी समय होए वाला है। अरे, हम इतना दूर से आए था, कुछ समय हम लोग दे देवा करा ना। मानते हैं, लेकिन 2 घंटा टाइम नहीं है ना आकाश, 2 घंटा में आ जाएंगे भैया। समझा कर आकाश, अब ज्यादा टाइम नहीं है, मान लिया भाई। फिर कब मिलबू तू? अब बताई, परसों के कॉल आवा रहा है 4 बजे का, शायद हुआँ अर्जेंट काम आए। अच्छा। हाँ, तो हुआँ भैया जइहैं ना, तो 4 बजे देंगे तो हम 4:15 बजे तक पहुँच जाए। पक्का? पक्का पहुँच जाए। तो फिर हम लोग जमकर बात करेंगे, है ना? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बात करा जाए। हे, आवे के समय होत गया भैया का। परसों आ जाबू ना? परसों आई जाब, कहे बाटे 4:15 बजे ना आकाश, तो हम आई जाबे परसों, पूरा डन है। पक्का? पक्का डन है। लेकिन आकाश, अबहीं तो समझ जा, भैया का आवे के समय हो गया आकाश, नहीं तो आज ही हमका आवे के पहले घरे पहुँचे का आकाश, रोके रहबे तो फिर जान लिया है सकत। हाँ, ठीक है आकाश। हाँ। माही, ई के है? सहेली के बुक देहे रहे ना, तो गए हाँ लावे, तब ताई इनसे बतलाए लागे ही। अच्छा। ए, ए, भाई, कैसे हाथ लगाए? हाथ कैसे लगाए? जमींदार का हाथ कैसे लगाए? कैसे हाथ लगाए भाई को? तो क्या है? अरे, तो क्या है बे? भैया नहीं है, भैया। हाँ? हाँ? भैया नहीं है। ए, बताए रहे ना आकाश। भैया? भैया है, जमींदार नहीं है। हाँ। देखात नहीं है। ठाकुर दिग्विजय सिंह है। देखा भैया, हमसे गलती होइ गई। हम नहीं जानत रहे कि तू माही के भाई हा तू। अच्छा, तोहार हिम्मत कैसे भय हमरे बहन के साथे बात करे के? देखा भैया, तू गलत सोचत हा, बिल्कुल गलत सोचत हा। हम माही से प्यार करीत भैया। हरामखोर! तोहार हिम्मत कैसे बे हमरे इज्जत पे दाग लगावे के, हरामजादे? लुका सुका, मार साले का। नहीं, चला तो तू घरे, आज तुका हम बताई दे। चल, चल, चल। चल। माही, माही। माही। ले, पकड़ा। देखा, का गुल खिलावत यहाँ है। का भा? एक लड़का के साथे रंगरलिया मनावत रही हैं। हे भगवान, ई का हम सुनत हैं? हमार जमींदार के नाम मिट्टी में मिला दीस। आज से इनके घूमब फिरब बंद। ए लड़की, चल, चल। ठीक है, जौन मन कहा करा, हम तोरे साथे ही। हम जात ही तई काम से, आवत ही 2 घंटा बाद। हाँ, आकाश। आ जाओ। हाँ, आकाश। अच्छा, एक बात बताओ। जो देखस तैं? हाँ, ये आकाश, उनका का बहुत मारे हैं ना। बहुत मारे नहीं। हाथों पर अभी तक बहुत दर्द करता है माई। दर्द करता है वो अब। अच्छा, भैया कहाँ गए? भैया नहीं यहाँ, कतौ गए हैं। अच्छा, ये बतावा, का कीन जाए? अब कैसे का होई, बतावा? भैया तो रिश्ता से राजी नहीं ना? नहीं। एक काम कीन जाए भाई। चला दोनों जने भाग चला जाए। नहीं, भागा ना जाए आकाश, बियाह करा जाए। अब बियाह करा जाए रस्म और रिवाज से। अच्छा। चाहे जितना मार खावा जाए। हमहू तय करे है कि आज भैया का आवे दिया, भाभी से बात करब, भैया से बात करब, और साथे तुहू चला। आज फैसला होई के रहे। देखा माही, हाँ। अगर तू ये चाहती है ना, तो तोहरे हम साथ हैं। चला ठीक है। मर जा माही, लेकिन तोहार साथ छोड़ब ना हम। चला ठीक है, अपन चला। दर्द का सामना कीन जाए। भैया से बात करा जौन जाए। हो देखा जाए। अब भाभी से। चला ठीक है। हाँ। तो भौजी भी घर में है? हाँ, बाटी। चला जाए? हाँ, चला, बतलावा जाए। चला ठीक है भाई, चला। चला। भाभी, ये आकाश है। प्रणाम भाभी। भाभी, नहीं आकाश भैया उस पकड़ ले रहे हैं, मारे हैं। अब भाभी नहीं, हम शादी करब, हमने के बिना ना रह पाउब। मगर भैया तोहार सुनिहैं तो बहुत गुस्सा करिहैं, हमें लेकिन भाभी, कैसे भी हो भैया के समझावा। मनिहैं न एको बात हमार। मनिहैं। देखा भौजी, आप एक बार समझावें, ना मनिहैं देखा जाए। आकाश। हाँ भौजी। आप चले जाएं यहाँ से। देखा भौजी, अब हम आए ही, अब जाबे ना भौजी, हम दोनों शादी करब। देखा, माही हमसे बहुत प्यार करत है और हमहू माही से बहुत प्यार करीत है। हम दोनों जने मर जाब, लेकिन अलग ना होब भौजी हम। हाँ, ठीक है, पर भैया इनके सुनिहैं तो बहुत मरिहैं, जान लिया। देखा भौजी, हम भैया के मनावे के कोशिश करब, ना मनिहैं, जान से मार दिहैं चले भौजी, लेकिन पीछे ना हटब। भैया सुनिहैं तो लेने के देने पड़ जाए। ठीक है भाभी, लेकिन भैया के मनावा भाभी। ये बिना हम आए कि आकाश से मिलवाए दी भौजी आपका। नहीं आकाश, तू जाओ यहाँ से। देखा भौजी, अगर यहाँ से हम चलो जाब ना, माही मर जाए, और माही अगर हमसे दूर हो जाए तो हम मर जाब भौजी। कुछ करा भौजी, बात करा। ठीक है, फिर चला बाहर बात कीन जाए। यहाँ बहन। ठीक है भाभी। अच्छा, चलो ठीक है, बाहर बात करें। रुका, हम बात कर लेंगे। हाँ भौजी। और बच्ची, तू का कहती, बात करत या भैया से, जौन है भैया तोहार मनिहे नहीं एक्को बहिन। लेकिन भौजी, बात करा। भले दू जने प्यार करता है, मनिहे न एक्को बहिन, हमहू का बिगड़िहे। और हमार का करत तो जौन है दू जने चला जा फिर। नाहीं भाभी, हम तय करे हैं कि बियाह करबे, हम भाग के न जाब भाभी। तो बच्ची, तोहार भैया मनिहे ना, फिर खुदे मर जइहे। लेकिन भाभी, मनावा भैया का कि मान जाए शादी करे का। अब हम सबे हियाँ से जाबे ना, समझत है ना? ठीक है। अगर जाब ना तो माही के लेके जाब भौजी। चलो ठीक है, मिल ले भैया तो जाए। हाँ, भैया का आ जा दिया। माही! तूका रोके रहे ना, इन लौंडा से ना मिले खातिन। भैया, हम इन्हन से लेकिन शादी करबे। ए भैया, काहे पे इतना नफरत करत हा तू, आ? देखा भैया, माही से प्यार करी था, सच्चा प्यार करी था, और माही हमहू से प्यार करत है। तू टक्के के लौंडे, तू हमारी बराबरी करने आया है? ई कबो ना हो सके। प्यार करत ही दोनों, राय दे, शादी कर दो दोनों। भगवान, तुम दूर हो जाओ, नहीं आज सिंदूर का वास्ता। हरामखोर, हमारी मान, मर्यादा, इज्जत, शोहरत, लोग क्या कहेंगे? अरे क्या कहेंगे भैया? दिमाग का दही बनवा था खाली फोकट। बार बार कही थे, माही से हम प्यार करी था, शादी करी चाहिए था। अरे थोड़ा दिमाग का चेंज करा, दुनिया कहाँ से कहाँ जाती है, हाँ? और तू ही दलदल फंसा है। ठाकुर दिग्विजय सिंह मर सकता है, मगर कबू झुक नहीं सकता। अरे भैया, गोली मारे चाहता, मारा गोली, चला जा, कह दे अपने कलेजे ठंडा। चलाओ गोली भैया, चलावा। भैया, रहा दे, मारेगा भैया, रहा दे, मारेगा। माही! रहा दे भैया, मारेगा। हट जा। ना भैया, रहा दे, मारेगा। मैं कह रहा हूँ, हट जाओ मेरे सामने से। ना भैया, रहा दे, मारेगा। ठाकुर दिग्विजय सिंह कभी नहीं झुकेगा, कभी नहीं झुकेगा। भैया। भैया, अरे भैया। देखा, जौन कहत रहन होइगा ना। हाँ भौजी, सही कहत है। हम नहीं जानते रहे। तोरे हाथ में माई के हाथ देते ही, माई के अच्छे से देखभाल करना, माई के संभालना अच्छे से। ठीक है भौजी, हम माही के बराबर ख्याल रखब। माई के हमारे खुश रखना अच्छे से। ठीक है।